कहाँ है? आवत है, आवत है, आवा, हम मिलत है वहीं। अरे, अरे भैया, अरे हम का बताई, हम तो कहें कि हमार तोहार मुलाकात नहीं होए नहीं भाई। अरे पुरान ससुरा है भाई, ये जान लिया कि हम लड़का बहुत सही है, उनके बाप का बैठा है, सब का है हुआँ। चला अंदर। लड़कवा तो हम ढेर देखेन बाबू, हाँ। लेकिन जौन है लड़कवे एको समझ में आए नहीं। नहीं। तबे तो हम देखा भाई, पहले हम ई कहा, लड़का देख लिया, घर दुआर देख लिया, हाँ। सब समझ लिया, ओकरे बाद फिर हाँ करया। हम गलत थोड़ो करो। चला फिर जौन है देखत ही भाई। चला फिर। ये आ घरा? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा। के है मालिक मुख्तियार है? हाँ। बताए रहे पहले से कि ऐसे? हाँ, हाँ, नहीं बताए रहे। अच्छा, अच्छा। अच्छा, बड़ा सुंदर। हाँ, ये घर, हाँ। घर तो यार बहुत अरे भाई, पूरा ना है। मेहनत करत हैं? हैं, बाप रे। हाँ, का करत लड़के? हाँ? लड़को खेती उती करत है, अब हमका विशेष पता नहीं ओके। लेकिन अच्छा। बाप उनके बहुत, मतलब, बनाई है, देखते हैं घर और भाई। हाँ, घर तो हाँ, वो दिखाता है, जिससे जरा पड़ता है। उधरिया लिया है, उधरिया लिया। पुरान धनई तो नहीं, नहीं, पुरान धनई तो ही है। हाँ, हाँ, पुरान धनई तो है, बहुत पैसा रहा है, और का। जय जय राम भैया, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। जय जय राम। भले हाँ काका। जय राम। हैं? भले हाँ। इनके घर अब काम करत है। अच्छा, ये नौकरो रखे हैं। बहुत पुरान है इनके घर के, नहीं, अच्छा, देखत, अच्छा। देखत। मालिक मुख्तियार नहीं है। हाँ, बाकी तो सब बहिरे रहत होइहैं। सब बहिरे रहत है, लड़कवा इहे रहत होइहैं। हाँ, हाँ, लड़कवा तो बपो रहत है। अच्छा, बापो है। हाँ। ये है का? भैया, अरे, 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 नहीं, प्रधान भैया बताए कि अपने कौनो लड़का है। हैं? तो हम सोचा कि भाई ढेर दिन से हम परेशान रहे, तो हम कहीं चली कौनो दूसरो गाँव में। और भले हाँ तू, बैठा, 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 बुजुर्ग हो गया। हैं? अच्छा, अच्छा। जा तू खाना जा, तू अपन जो है। जा। जा खाना पीना खा। हमें लागत है हाँ, कम सुनत हैं। अरे, पुरनिया है बेचारे, पुरनिया है। हाँ, हाँ। अरे, ये का कम है कि महारे बैठा हो। घरवा दुआरवा देखे हाँ, हाँ, हाँ। कोनो बात नहीं ना। बैठा भैया। बैठा। हमारे यहाँ बैठा, बैठा। बैठा, बैठा। भैया, बैठा। पिंटू भैया, बैठा। बैठा। अब दरअसल यस रहा है कि हम बहुत टहरे। अब ये जान लिया कि एक चप्पल ना है, कऊ चप्पल सारिन जौन है टूट गए। बियाह हेरत हेरत। बड़ी देर में हियाँ पहुँचे हमका लगा। अरे यही प्रधान हमरे न मिल गया हुआ। अरे तो प्रधान तो सब जनते हैं राजू हमरे बारे में, तो हम अब बचपन के ससुआ, एक तो हम इनका चिन्हैन में है, आँखी से एक तो कमजोर होइ गए। अच्छा, अच्छा। हैं? अब, हाँ, तो चश्मा लगाइ ले, आँखी से कमजोर हो गया तो चश्मा लगाइ ले, कौनो, हम इनके ना चीन्ह पाए। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हाँ। हाँ, हाँ। आँखी में लगाया और कतौ ना लगाया। अँखिए में लागत है, हाँ। चश्मा तो अँखिए में शायद लागत है। हाँ, क्या का नाम लगोइया भाई? तो अब देखाता है। हाँ। अरे वाह, क्या ललाट पे क्या, आहा, हम बहुत थक गए। तो भैया थका हाथ, पहले भैया इनका पानी वानी पिवावा हो। ए भैया, एक लोटा पानी और एक आध टुर्रा गुड़ होए तो यार, रिश्तेदार हैं, रिश्तेदार हैं, आवा है भाई। एक टुर्रा गुड़ खाएंगे। अरे नहीं है, अरे धीरे धीरे भाई। अरे भैया, देसी चीज आए हो, रिसियाया ना गुड़ समझ के। नहीं, नहीं, अरे, धरे के, राजभोगा है। धरे के, धरे के, धरे के। वही कहता है भाई, राजभोग। बरमनई है भाई, राजभोगो मिले। बरमनई है, घरा दुअरवा तो एकदम तन के है। अरे, सब पैसा पेला है। अच्छा, तो कै लड़का है अपने? भैया, हमरे तो एक्के लड़का है, हाँ। और है तो बड़ा होनहार, हाँ। लेकिन करा नहीं चाहते हो, आजकल के लड़के कुछ करा ही नहीं चाहते। यही बरे तो रड़ुआ टहरत है। हाँ, अरे यार, ऐसा ना बोला, ऐसा ना। यही बरे रड़ुआ। अरे हम का बताई? इतनी चरही बन गई हैं, उन्हीं ससुरऊ ताई जौन है, दुई ठी मुर्रा भैंस और दुई ठी गाय। अच्छा। गिरी के एक गाय रही, एक ठी साहिवाल के रही। हाँ, हाँ। लेकिन सारे में कुछ करे नहीं चाहते यार। अच्छा, अच्छा। सब फिर निकाल दिए एक बार। अब हम ये उमर में खेतिया बरिया भैया है, देखते हैं, या हियाँ सुआ ले, जहाँ ले देखात है, हाँ, हाँ, हाँ। जहाँ ले तुका देखात होए, चश्मो से कुछ दूर ले देखात है। चश्मो से, हाँ, देखात है भैया। हाँ, तो जहाँ ले तुका देखात होए, हाँ, हाँ, ई सब अपने आए। अरे वाह। अपने आए, सब गेड़ा। वाह, वाह, बगिया, पेड़, पौधा। गांजा है, हजो, हजो है। भैया। गांजा नहीं, हाँ, हजो, हज। हजो, हज है, हाँ, मतलब पर्याप्त है। हाँ, अब जहाँ भाई, गांजा, अफीम, हमारे पुराने ए भैया, है, ई सब जौन है। नहीं, गांजा नहीं कहे हम भाई, हम हजो हज है। ए भैया, ए सुन ले हमार बतिया। हाँ, हाँ, बताओ। गांजा अफीम वाले हियाँ ना है ना भैया, ई जान ले कि एमा नशा पत्ती घर में क्योंकि हइये नहीं ना। अच्छा, अच्छा, अच्छा। लड़को के देखबे 100 सोने में एक है हो। हाँ, हाँ। हाँ। दरअसल बड़ी दूर से आवा रहे, पानी ठीक है, पानी, हाँ रे, पानी ले आओ, कहाँ हुआ? अब ये मान मर्यादा है, सबके बनाए यार। काका, कहाँ गया हो काका? भेजा उनका। अब प्रधान? शिवनारायण यार, शिवनारायण के लेके पनिया भेजा, आई गया भैया, बड़ी देर लगाया हो। No, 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 अरे यार। राजू, आहा बकलोले, कहाँ एकदम से तू रह गया, भोला, भोला। अरे यार। गुड़ रहन, गुड़ो गिराया, कहाँ का गुड़ा? अरे चला, गिर गया, गिर गया। नहीं, ए भैया। अरे दूसर ले आवा। अरे दूसर राजू कहाँ से लाओ? एक झरिया दिया यार। हाँ, थोड़ के खा के पानी पिए, तो हम नौटंकी काहे करत जात? बात देखी माँ, पनिया पी ले भैया, एक कटोरिया में धई के दिया भाई। ए प्रधान। अरे यार, चाटवा मटिया धोए लेत जाते रहेला, हमका दिया यार। धोए के ले आओ। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे, यहाँ का एकदम। अरे अब ये चाचा है। ए भैया, लड़कवा कहाँ? नहीं राजू, लड़कवा गा है, खेते गा है, आलू के मेड़ी चढ़त रही। अब सबर नहीं होता, हम लड़का देख। नहीं, नहीं, लड़कवा सब सोने ना, रुक के देखबे ज्यादा अच्छा। नहीं, घरा तो, लड़कवा के देखे भैया, ये घरा तो दिखाता है भाई, घरा तो दिखाते हैं, लड़कवा नहीं दिखाता है। ए भैया, वही लड़कवा के बुला लो क्या? वही लड़कवा के बुला लाओ, जौन हुआ। लाओ, वो पनिया भाई पिया देते हैं। पनिया दे भैया, पनिया दे भाई। तू तो यार एकदम से इज्जत लिए उतारू रहा था। तोरे वजह से गाय गोया नहीं, गोजा बेचे के पड़ गया। अब भाई तो पानी हर दिन के नहीं आ गया। कभी भी अबे तो कोनो पूंजी कहे ना, ना। एक चक्का मारा बाबा। रह दिया, हो गया भाई। आमा है, आमा है। भाई, रह दिया, काहे चला, जा, जा, थोड़ा। भाई, यार, थी मनई मोहारे पे है। भैया, ये झरिया पोसे। अरे, हम पी नहीं ना, अरे, हम पी नहीं ना भाई, लेकिन कुकुर मुँह अरे, ना बेइज्जत करता भैया। अरे, भाई, जा गिरा रहा, वही देखी भैया, अरे, सुन ना, अरे, अच्छा, ठीक है, ना मन है खाए के, कोनो बात ना। ए काका, धया हुआ होए कसम, ले जा। हाँ। ले जा, धया हुआ भाई। तो पनिया उनिया पी लिए तो लड़कवा धइये है, खेतवा में गा है, आज जानते हैं, आज खेती किसानी। डाल लिया। हाँ, बड़ा ठंडा पानी है वो। अरे तो भैया, फ्रीज उरीज सब भगवान के दया से है। है अपने। अरे इंदारा खुदवाए रहे बाबा दादा हमरे। हाँ। लागत है इंदारा के पानी है। ना, इंदारा के ना है हो, आरो लाग है भैया घरा में। अच्छा। फिल्टर के पानी आते, हाँ। फ्रिज में रखा है, तू का इंदारा के पानी राजू? मतलब जोर है, सुख है। अरे पूरा सुख रहे भैया। अच्छा प्रधान भैया, तो है धन्य भाग है कि हमें ऐसे घरे लेके आया। वाह, वाह। बोलवाए हो लड़कवा का? ए, वाह, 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 खेतवा में देखा, वाह। आज नहीं कहे, बोले का बैठा है। आत्मा तृप्त हो गया। गोरा ला भैया, आओ। हाँ, लड़कवा को ही बुला देते हैं। तो ठीक रहा। अब लड़कवा देख ली। हाँ। अरे भैया, तू पी ले, पी ले। भैंस गोरू ना है यार। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अच्छा, डोल जा, भाग, बात, बात के लिए दे। बचपन से। अच्छा, चश्मा से देखात है, चश्मा से। हाँ, चश्मा से बहुत स्पष्ट। अरे, लड़को आई गया। अच्छा ही है। अब मूरी पाता है, सींचता है। हाँ, वही मूरी उरी सींचत रहा ना। अच्छा, ये, मतलब, खेतिया में मेहनती है। अरे, हाँ, हाँ, हाँ। यहाँ, फरुआ धर पहले किनारे। जरमी फरमी करे नहीं जानते। अरे बेटवा, बेटवा है हमारा, चला ऐसे, हाँ, बस देखत तो, देख ही दिया ऐसे। अरे, खेत लौका है भाई। हाँ भाई, अब खेती बाड़ी में है। हाथ गोड़ धरिया के आवा, धोए के आवा। जा, घरे जा, घरे जा, हाथ गोड़ का कपड़ा लत्ता मनई झारन बाबा। सारे एक रह गया बाउचटे, एको जने गाड़ी हरदी नहीं लागत है। चला भाई, चला। हमका लागत लड़कवा चाचा खान। अरे यही सारे के, यही के लिया, यही के दिया, ये बताओ सही, ये ना सत्यानाशी आया। अरे बैठा, बैठा आजकल के। अब ये उम्र में तो आए है। उनका बतावा। अब बतावा, ये बहुत 3 साल बड़ा है। अब ये उम्र में अब उम्मीद लगाए हैं। बतावा, लड़का के बाप तो तू 3 साल, 4 साल बड़ा है। अच्छा, अच्छा है तू। अच्छा, अच्छा है लड़किया का है। अच्छा, दिया। अच्छा, हाँ, दिमाग को कहा, कहा, वाह, लड़किया। अरे राजू, पहले परिचय जान लिया, बार देखी नावा है। हैं? अच्छा, हाँ, मुँह वुँह धोए के आवा। नाही तो मुरिया के पतवा खाए के आए, हम कहेन थोड़ के पानी सानी पी लिया, वही घमो मरत रहा नहीं। दाढ़ी ओढ़ी बनवा लेवा करा बेटवा। समय नहीं, बहुत काम करत है। अच्छा, अच्छा। बहुत काम पड़ गया। पता ना होनहार है। हाँ, हाँ। गलत थोड़ो लाइन दूसरा। बाकी नशा पत्ती हो, केहू के है नहीं, एक ठी लवंगो इलायची तक केहू खाते नहीं हमरे घरे में। हाँ। हमन के देखत आ सादे बोला नहीं, एकदम तू तो पुजारी लागत है। हाँ। एकदम आध्यात्मिक लागत है, एकदम जैसे सबेरे हमें लागत है उसके पहले पूजा पाठे करत। नहीं, पूजा पाठ तो बहुत ज्यादा नहीं करी, ढोंग नहीं करी भाई, जौन बताओ साहब, हम मन से अपन कैली से पूजा पाठ। हाँ, हाँ। हैं, ढोंग बहुत कहे नहीं पाई। अच्छा, अच्छा। लड़कवा से भी बात बतला लिया। बतला ले, बतला ले। बतला ले, बतला ले। हाँ।